तो किस्मत है, आज हम तोका नहवावे आयन है हियाँ। नहाओ बढ़िया से ना। एक मिला ई ढकेलुआ है जवन, 8:30 बजे तो सोए के उठत है भइया। ओकरे बाद थरिया भर खाए ली, पैंट बुशर्ट जूता मोजा चढ़ाई के गाँव भरे में लफड़ई करी, कौनो काम धंधा तो करत ना है, खाली हमहीं से करवावे। खाए खाए थरिया भर बाबू बना घूमे। आवे तो आज कहूँ कुछ बोल दें तो आज बवाले भई जाई, मार दें तो आज भिड़ जावे, झाड़ू झाड़ू हमहू धई देबे। एक तो काम ना धंधा करे, हुकुम डोलाए रही हैं, पहुँची हैं जैसे। चंगुआ। का होए? ये बताओ, अबहीं तक तू खाली बहार नहीं भयो है यार। अरे 8:30 बज गए यार, तनी भर तू दुआरा नहीं बहार भयो है। अबहीं और वो कमवा क्या करी, फूफा करी है? निंदिया तोहार पूर होई गवा। निंदिया? 8:30 बजे उठे भाई, अपना ज्यादा बताओ ना ज्ञान, जवन हमार मर्जी कही जवन करी थे चला जाओ, नहीं तो बाहर झाड़ू वाड़ू चल देब करे कोई जवन करेओ। ना, तू धमकी क्या कर देते हो, कहाँ जाबो? हम जाइत है मामा के यहाँ, आज के बाद तू हमरे लगे फोन ना लगायो, और लगाई देहो तो ठीक ना हुई, हुई से मूड़ उड़ तोहार हम फोड़ देबे। आपन काम कइ लो तो, बहुत करता काज हो जोतत हो। मामा खिया जात है ये, मामा खिया। हुआँ तोका सोफा लगाया है ना, जाओ। जाइत है, फोन लगायो ना, आवे के ना चाहिए हमरे लगे। भाग, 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 भाग। चलित है मामा खिया, उनके कोई लड़के उड़के हइयो ना है, मक्खन रोटी खाब आराम से। और उनके बाद तो सब हमरे रही है, ढकेलुआ यहाँ खूब काम करवावत है भइया। कुछ है ना भाई, चलित है अब। पाए लागी मामा। कौन आफत आई गा? अरे आफत ना है, हम आए ना, उठो। अरे आओ भांजे, आओ। ठीक है, आपन बताओ। आपन का बताई बच्चा, ये बहुत हालत हमार खराब रहत है, दिन भर खटिया तूरित है। बैठो भइया, जाई गोबर ओबर उठाई लाई तब पनिया दीत। अरे रुको मामा, तू कहाँ जात हो? बैठो तू। अरे तोहार तबीयत खराब है, बैठो, हम बहाए आई थे गोबर। नाहीं, नाहीं, तू बैठो, पनिया तू ले आओ, बाकी हम बहाए आई थे गोबर। चलो छुट्टी मिला, कम से कम गोबर बहावे समय चले थे खर तूरे खटिया के आराम से ना। मामा हमरे बड़ी दुखी हैं भइया, लाओ हमहिन बहाए दिया कि कौने दिन हम काम में आए। अरे मामो के लड़के वड़के होते तो बेचारू बुढ़ापा में तनी आराम करते, काम करत करत उनका तबीयतो बेचारू नाहीं ठीक रहत है। अरे ठीक बा, आई गए हैं अब हम, अब इतना इनका तकलीफ ना होई। अरे बहाई देहन भइया, चलिए अब पानी वानी पी। का हेरत हो भइया? पनिया मामा। पनिया? अरे पनिया नाहीं लायन, सोचन तू जाई तुका चौराहा पैसे दुकान खुला है तो चाय और समोसा जलेबी उलेबी ले आई, तब दी खाओ। लेकिन पहले लाओ भैंसे नहवाई ली, तब जाई ले आई, ना कपड़ा उपड़ा मैला आई, नवा पहिरबे तब। अरे तो हम भैंसे के नहवाए दीथे, तू जाओ ले आओ, तोके टेंशन ना ले, हम नहवाए दीथे भैंसिया के यहाँ। हाँ तो जाओ। ठीक है, जाओ नहवाए दे, देखेउ आराम से नहवायो, मर गई भैंसिया। का बताई भइया, बड़ा गलत टाइम पर आई गन है। तो घरो ज्यादा काम करवावत है मामा, गोबर बहाओ, भैंस नहवाओ, ना अभी पानी ना धानी पहुँचन है, जब से काम ही काम, काम ही काम। का बताई भइया, हमार जीव कचाई गा ही मइहाँ आई के, बड़ी गलत टाइम पर आई है। ढकेलू, हाँ ढकेलू, हाँ। नाहीं, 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 हम ना आइब हियाँ, हम आराम से हियाँ चना जिलेबी और समोसा वमोसा खाई थे, आराम से घूमी थे, हम आइब आइब ना हुआँ। करो तू अकेले काम। अरे बिल्कुल आयस से घूमी थे, स्विमिंग पूल में नहाई थे, मामा पैसा दिया था कि जाओ घूमो खाओ आराम से ना। अब हम हुआँ आइब तो गोबर बहावे। अरे मामा, हुआँ कहाँ स्विमिंग पूल बनवाया है यार? अरे पैसा देत हैं, पैसा, हम जाई थे दूर घूमे, अब तू रहो अकेले हुआँ, हम हियाँ पूरा। हम कही थी यार, ना गुस्सा करे, घर कही थी चले आओ। अब तो भइया हम आइब ना। अच्छा, अइबो ना? ना अइबे हम। अरे, उनके बाद पूरा हिस्सा हमरे है, तुहूँ ना आवे देब अब हम यहाँ। चलो ठीक है, रखो, अब जाइत है हम घूमे। आवे के मना तो हमरो बहुत रहा भैया, लेकिन का करिए, अब हम यहाँ आए बाझ गए। आए नहीं जब से, लेव काम, लेव काम, पानी नाहीं पूछी सी ममवा, खाली आए कहते, "हाँ भैया, लिहा आई थे, वो कमवा कैली तब जाई।" पूरा काम कई डारे में भी पानी नाहीं मिला है भैया। का करी, फंस गए ना आई के हम। अब चली थे भैंस नहुआवे, अभी बताए ना ढकेलू से कि घूमे जाई थे या घूमे जाई थे। लेव नहाई लेव, तोहरो किस्मत है, आज हम तोका नहुआवे आयन है यहाँ। नहाओ बढ़िया से ना। लाओ मामा समोसवा लाओ, खाई तो। अरे समोसवा भैया, उठी नाहीं पाई थे, गबे नाहीं किरण नहा नहीं अभी। हाँ? हाँ। और इधरिया लोटा रखा है और नला जानते हो? हाँ? हाँ। मने आयन है जब से भैंस नहुआओ, गोबर बहाओ, ई करो, ऊ करो, अभी तोहार एको समोसा नाहीं आवा, नला तो जानते हैं हम। अरे मामा ना कंस हो, हम जाई थे अपने घरे। अरे भाई, तो तू परा रहो खटिया पे। पनिया पिया आवत है सुबह ही ऐसे ना काम कराए कराए मार डारे भाई, वहाँ जाई थे, हमें ना रहा है तोहरे यहाँ। बाप।